अरे चौराहा पे बैठ के लंबी लंबी हाँकत हैं। हाँ उहई, हाँ उहई, हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत हैं। हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत हैं। सुने दखिनहिया कि नाहीं रे? अरे हमार ललका जिज्जी, अरे गजब दादा, जोड़ के तोड़ भिड़ाई, सही कहित है। अरे पूरा वह हाल है हो। अरे बहरवा रोब जमावत है, घरा बात नाहीं डरियात है। अरे हमार ललका जिज्जी, तनिक और सुनौती हो। हले हले सुन ले, आज हम तवान है, पूरे रोब मा है। सुनो, घर मा भूजी भांग नाई है, दूसरे का ज्ञान बतावत है। अपने घर मा भूड़ी लागई, दूसरे का बिचकावत है। अरे अपने से कमजोर का जे बाजार में डांटत है। अरे अपने से कमजोर का जे बाजार में डांटत है। हाँ उहई, हाँ उहई, हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। अरे हमार ललका जिज्जी, थोरेक और, थोरेक और। सुन सुन, आज हमरे अखबिस बरा है, गनवा के बहाना उतारा बाबा नखबिस। तो सुन सुन, कहाँ कहित है नाई सुनाइब। अरे जे दूसरे का गरियावै, कहै सब नौकर चाकर हैं। अरे उहै कहत बा हँसी हँसी के गावत गलत ललकहिया ही। मेहरारू जो ठोंक दिए तो पिछवाड़ा फाटत है। अरे मेहरारू जो ठोंक दिए तो पिछवाड़ा फाटत है। हाँ उहई, हाँ उहई, हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। एक ठो और हमार ललका जिज्जी, अरे कहियो देवरू देवरानी का सुनाओ। अब का सुनावे, खरा खेस देखात है। हमरे लोग से रोबवा जमावला मेहररुआ नेवर रहाला। अरे चौराहा पे बैठ के लंबी लंबी हाँकत है। हाँ उहई, हाँ उहई, हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। हाँ उहई घर मा बैठ के साड़ी साया छाँटत है। अरे हे दखिनहिया हे, अरे पूना वाली देवरानी रे, अरे पिछवा देवरू के सथवा खड़ी ही। अरे दादा, कहूँ सक्का ना गहुआ कि हमरे ही ऊपर गाई। अरे ये हमार ललका जिज्जी, अब का होई? उन्हीं के ऊपर गाई दादा, उन्हीं पिछवा ठाड़ा हुआ। अरे का हो ललका भौजी, दखिनहा भौजी, मने बनी गमाई गिया, बीरबल के खिचड़ी होई गा है। आज बनी जाई कि आजो नाई बनी? देखो, देखो सब है, ऐसे ही हमरे लोग के ऊपर रोब जमावला है, हमरे ही लोग के ऊपर जमा सकत है, मेहररुआ नेवर रहाला। कहूँ ऐसा ना हो दादा, कह दिया कि काव गावत रहे हो। अरे वो देवरू का बोले, प्याज उआज, टमाटर अमाटर, धनिया पाता वाता जब परत है, तब मैगी वैगी कहत नीक लागत है। तो वह ललका जिज्जी कहीं कि खाली खाली तेल मसाला काव डारी। हाँ देवरू, तनिक हिम्मत करते तो चौराहवा से ती आन देते हो, 10 कदम पे बाय। अरे तोहरे लोग भी, अरे तनिक भर अगर हमरे मर्दू टाइट ना होता तो तोहरे लोग ऐसे ढगिया डरते हो। सुनत हो? अरे तनिक भर मैगी का फरमाइश काव कइ दिहो कि हियाँ पकड़ तुहसे टमटरवे, धनिया पत्तवे और पेजिया मंगावे लागी सब है। कहि नाहीं पावत हो, तोहरे मुँह में दही जमावा है अपने भौजैयन से। हाँ? कहि नाहीं कह पावत हो कि हमार मेहरारू खाली मैगी मसाला डार दिया तहन महका लागत है। हमार मेहरारू, भौजी लोग, अगर खाली मैगी मसाला डार दे तो मैगिया मुँह महके लागत है। तोहरे लोग जब बनावे चलबू तो दुनिया के तान तुरबू, धनियो के पतवा नाई है, टमटरवा नाई है, पियजिया नाई है, जान पर कितनी एक्सपर्ट हो कि कुल सामान दे दो तो खूब बढ़िया रेस्टोरेंट मॉडल बना के दे देबू। अरे हे दखिनहिया, एक बात का 100 बात सुनाइन देवरू रे। अरे ललका जिज्जी, जानो जान छूटा, हम तो जानी दादा उहे गनवा सुन लिहे होइहैं दोनों परानी चलाए लड़े। ई तो कहो गनवा के मैटर लइके ना यार है। अब भग बउरहिया गनवा सुनले नाहीं होइहैं तो का गनवा के मैटर हूँ मसीहा। और रोबवा तो हमरे लोग के ऊपर झरता है। हाँ, अपने मेहरिया का आगे नाहीं चलत है, चाहे जौन कहवाए लिया। बताओ, इतने दिन बाद शहर से आ हो पूना से कमाई का, और भौजाई लोग पकड़ मारी कुल चीज जब रही तब तुहें डार के बनाए के खवाइहैं। जे प्रेम मोहब्बत वाली होत ही, बनाओ खियाओ के शौक होत, जौने रहत उहे बना के दे देती। ए भौजी लोग, हम बौरान नाई है, जहाँ नचाए देबू नाचब। जौन है तौन बनाओ। ओ देखो, घर में कौनो चीज घटंती है, मेहरारू कह दे तो का कह जात है हम नाचब। आ जाओ देवरू, मने कौनो चीज घटे तो दौड़ दौड़ मेहरारू थोरो ना जइहैं, मर्दन का काम होए। भौजी हो, जबान तोहरे लोग का देखी तो बढ़ते चला जात है। पहिले रहा ना कमात धमात रहे, नहीं बरहो मास रहत रहे, नई नई दुल्हन बन के तोहरे लोग आए रहू, और तनिक भर घुरुक ली तो तोहरे लोग का बक्कुर नाई निकरा है, मारी डेर के। अब देखी तो खपड़ाई पर नाचत चली जाती हो। सारा गलती भैया लोग का है, बढ़ाए हैं तोहरे लोग का। आओ चली ना। का आओ चली ना, सीधा कहते नाई, हड़के आए के कि लौट के आई तो देखी बना तैयार मिला है। अरे रहे दियो ना, रहे दियो, बनाइबे करिहैं। हमार भौजैया हम बहुत डराए नहीं, बनाए दिहैं। तो हड़के आवत हो कि नहीं? ए भौजी लोग, हम जात हई, और हर से लौट के आई देखी मैगी बना तैयार मिले। कहाँ जात हो भैया? हाँ भैया, वही हिसाब से हमरे लोग तनिक देर मा बनाए के जने घर मा खाओ। अरे कहाँ जात है, वहीं बाहर मा बैठे, और कहाँ जात है, कहूँ लंदन? कहि दिहन। कहि दियो तो का हमार मुँह निहारत हो? चलो फुटो यहाँ से। हे देवरानी, कैसे बनाई देबो हो खाली करुक तेलवा नाई कर? तनिक ढंगा हमरे लोग का बताई देतू, नहीं खड़े पलेटा बहाए दिया हमरे देवरू दादा, बचपन के बड़ा खड़ूस रहे वा। हाँ हो देवरान, तनी पूना शहर से तू रहि के आहियो, तनिक नए तरीके से बताई देतू, बनाई देत हमरे लोग। अरे का नए तरीके से? तोहरे लोग टमाटर हेरत हियो, धनिया पत्ता हेरत हियो, प्याज हेरत हियो। हम हई, अगर ना ई कुल घर मा मौजूद है, तो अपन 2 चम्मच ले सरसों के तेल डार दीथे, हल्का सा गरम होइ जात है गुनगुना, मने जब धुआं फूटे वैसे, मने हल्का। ओकरे बाद बस सीधे मैगिया वही में अप्लाई करी थे, डार के चलाई थे, बलाई थे तेलवा में। बस ओकरे बाद पनिया डारी थे, मैगी मसलवा डारी थे, तनिक हरदी पाउडर डार दी थे, नून डार दी थे, मरचा पाउडर डार दी थे, अब बन के तैयार। या ललका दीदी, तो चलो ऐसा कइ दिया जा ना। हाँ दादा, करही के पड़ी। बनावे उरिया है वही तेलवा में, जैसे डरिहे तैसे वैसे ऐंठ जाई। बस, होइ गो कि और दबाई? अरे हमार तो मन कहत 4-4 घंटा दबाओ तो नाही ना करी। अरे जो तू है हमार सेवा करत तार भौजइया देख लेथी, अरे त जोरते गाँड़ मूड़ कुल टेढ़ा होए लागत है। अपना तो ऐसन भतार पाही कि न गाँड़ मूड़ न मूड़। हम चाहित है हथवा गोड़वा दबाओ हमार करिया रे सारो, जब तक ऊ कुल ना इनके लोग देखे पावे। बकिया तो जितना मोहब्बत हमरे ऊपर लुटावत होई, अरे देख देख मरी जाती। अरे हमार राम कटोरी, तनिक अगर उठ जाते हो ना, तो हथवा गोड़वा के दसों अंगुरिया फोर दीत। लियो, हलो, फोर दियो। अरे बाबा, छोड़ो अंगुरिया, छोड़ो। अरे तार भौजैया। अरे यार, हमरे अगवा तो हमरे दखिनहा भौजी ठाड़े ही। हमरे अगवा तोहरे जुल्फाहा गोरहर का। का हो देवरू, हाथ गोड़ जोड़त हो का हमरे लोग से? मने देवरू बौरान है, का करे तोहरे लोग से हाथ गोड़ जोड़िए, कोनो दयू हो? भौजाई कहूँ दयू होत ही? अरे देवरान, तू पहले में बोल देलू, देवरू का तो कोनो जवाब सवाल करे मौकवे न देते हो। हो देवरू। कहो ललका दीदी, अरे रंगे हाथ आज पकड़ा गए हो, आँखी से देख लिया गया, आँखी से। उ सेवा हुआ था मेहरारू क, एठू नदी गाड़ू हमरे लोग का मर्द मिला है, देखो। अरे भला भला हथवा नीचे कइ लिया था, ठग मार आया ताने आओ, तब तो मजा ले ली तार भौजैया तुमसे। अरे यार, हाथ गोड़ दबावत तार देख लिए हमार भौजैया, हम गरगरी हमरे धरे हा, कांपत है अंदर अंदर, ऊपर से चाहे जितना बल दिखाई। पहले तू हाथ नीचे करो, हाँ। अब तगड़े दादा, गलम खिचखिच हो जात है, जिसको खखार बाज है। कही था ना कि अब तगड़े मा ऐसा कुछ बोलो कि भौजैया से भाग लेता है। या ललका दीदी, कहूँ लाठी तो मार नाहीं दिहे देवरू। आओ चली मजा लिया जाए टिभोली मार के, रंगे हाथ पकड़ा गया तो चलो झौंसा जाए। हंसी लागत है रे दखिनहिया। अरे वह हमहू कहे वाली रहन। तो चलो कहो चूको ना। या देवरू, अरे तुहें तो मसाजे के उ खोल लेक चाही। भुलाए गए, फैक्ट्री बोला कि कारखाना बोला कि का बोला? बउरहियो, मसाज का कहूँ फैक्ट्री और कारखाना होत है? मसाज करे का उ कही जात है या क्लीनिंग। हे देवरू हे, अरे तुहें कहूँ क्लीनिंग खोल लेक चाही, मसाज का खूब बढ़िया मसाज करे तोहरे आवत है। अरे बापा, ई घुघटारी भौजैया दखिनहिया तार बड़ी खतरनाक ही। खतरनाक तो जुल्फइयो बहुत ही। ऐसन करो, अब तो यही का जवाब दियो, मजा लेती भला भा तार सब जनी, बुझी नहीं पाते हो। ऐसन करो ना, तो कह दो का भौजी तार मसजवा कह दी का, लाओ पहले तू ही ट्राई कर ली। अरे यार, तू नाई जनतू तनिको भर, हम अपने भौजाइन से आज तक ऐसन मजाक कहीं नहीं पा है। डेरवौले रहत रहन हरदम रोब जमा के। उनके लोग का डांटी डांटी घुरुक घुरुक रोब जमा के डेरवाए रहा करत रहन, लेकिन अब गंदा मजाक वजाक नाई कर पावत रहन। बड़ा सती सावित्रा ना बनो, राजा हरिश्चंद्र के दसवीं औलाद। जितना कही उतना करो, जान के नाई, मजा लेते हैं उनके लोग तो ना ले सकत है, देवर हो, कुछ कह सकत है, उतना चलत है। मरता क्या ना करता। का हो दखिनहा भौजी, हम तो सोची थे क्लीनिंगिया खोल के ना, पहला उद्घाटन तुही से शुरू करी, तोहरे मसाज करी। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी जौन जवाब दीन हो। अरे तो हमरे लोग के देवर लागा, दे जवाब दनादन, कोनो नाई है। अपना कुछ ललका जीजी कहते नहीं, कुल हमीस कहवावत ही। बड़ी होशियार ही दादा। हे बाऊ ललका जीजी, तू कुल बाऊ हमीस कहवावत ही, अपना कुछ नहीं बोलत ही। ये दादा, यस तोहरे आँख भी सबरी जात है। हलो दादा, हम ही कह देत है। अरे देवरू, कुल का बात होता नाई है, प्रेजेंट टाइम में जौन देख गो ओकर बात होता है। ए, तू बहुत बुझावत हो। तो जाओ, तोहरे लोग अपने अपने भतारे साथ गोड़ दबाओ, देखी दबाई दी, हाँ? अरे दादा, मने भतारे दिया दबवा किस्टान हुए, खा मरद वरद शरीर मेहरारू छुई दिए तो मेहरारून के कहत उद्धार नाई होत। मने सेवा करे मेहरारून का परम कर्तव्य होत है कि मरद करा उल्टा। घोर कलयुग है। ऐसन करो ना, अब जब जरत ही तो अच्छे जरावे खर। अब तू अपने हथवा ले ले करवा सान सान हमरे मुँह में डारा करो। जौन तू कहो। हाँ, तौन तू करो। ललका जीजी, आने के सुनाए कहे कौन फायदा है, जब अपने लोग का भतरा वही लायक हाँ। वह तौरिया, दखिनहिया, आ चल डुअल चला जाए। हाँ। हे, भौजी लोग तो भाग गई हो। हम जानत रहन, अरे पकड़ जहर यस ऐंठत ही दोनों जनी, देखी सजात नाई ही। सुनो ई, अब मुँह ना निहारो, अंगुरिया फोर दो हालिस, हमरे मन में लाग रहा कि कब उनके लोग डोला है और तू फोरो। या ललका जीजी, यस बाऊ काम नाई चली, आओ चली ना, अपने अपने भतारे लगे फोन लगा कहा जाए। उनके लोग का हमरे लोग से कउनो मतलबे नाहीं है, चला गा परदेस कमाए का कि मने जैसे लागत है जैसे मेहरारू के भुलाइन गा हैं। उहै तो रे दखिनहिया, हियाँ देखत है देवरू का है। दिनों रात वही मेहरारू पीछे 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 माला भजत हैं। और दखिनहिया जेकर अहो भाग रहत है, तहिया से मर्द पावत है नहीं रे, हथवा गोड़वा दबावे वाला। अरे हमारा ललका जीजी सही। अरे बाऊ तो मन का लड्डू ना काट। अच्छा ना ललका जीजी, हम तो बाऊ अब्बा वरहन दी था उनसे कि मने एक भाई वही कोखिया जन्मल तहार हुआ, देखो कितना अपने मेहरारू करत धरत हैं। अब एक ठो तुहरे लोग हुआ। मने बताओ वही कोखी कितना असर है। वो अपने मेहरारू लेके कांवर बहत है, हमरे लोग के पूछत नाहीं है। हम्मे तो बर्दाश्त के बाहर है, हम तो जाइत है लगावे। तै बतुआ पहले देख तोर वाले काव कहत हैं तो हम लगाई। हाँ जीजी, तो फिर हम सुनब कि तोहरे काव कहत हैं। हाँ, हाँ। हे दखिनहिया हे, अरे नमस्ते वमस्ते कइ लिहे रे, नाहीं तो यह कहिहैं कि बजर देहातिन तमीज नाहीं है। अपने लोग के मर्दन का जनते है, हरदम तनवे मारा ना। वह तो ललका जीजी कहाँ हमरे लोग सुतार भतार पा है। हेलो, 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 हाँ, सलोनी बप्पा, हाँ, सलोनी बप्पा नमस्ते। मोरी मैया, ये हमेर बोले। अरे हे ललका जीजी, अरे हमरे तो कहा था कि का नमस्ते करत हो मेहरारू होई का, बताओ अपने मर्द का नमस्ते ना करे। देखे दखिनहिया, अब ना नमस्ते करते तो ये कहते तमीज ना है, नमस्ते कइ लिया करो मर्द होई बड़ा बड़कवा। हाँ दादा, उल्टो धार चला ना पलटो अपने लोग का मर्द, उहे तो कहा जात है ललका जीजी कि जब ना आई किस्मतिया है। अच्छा लगा, लगा, और बात बता। हेलो, हेलो, अरे मने भला भा कहियो हंसा हंसा चाही कि नाहीं हंसा चाही हो, बड़ा कमियाड़ा भा हो। जात के खूबी ना देखाओ ढेर कि बड़ा कमियाड़ा होई गा है, आइ के दिल्ली बम्बई। मने हलियो चाल नाहीं ले लेते। अब जो कहियो फोन फान लगा कहे लागे थे तो कहा तो टाइम नहीं मिला था। कवन मर्द हो, कथको मर्द हो, वही तोहार भाई है। देखी तो तोहरे मेहरारू मसाज करत हाँ, दिन भर में चार दाईं उनका हाथ गोड़ दबाइब रे, अंगुरी फोरब रे, अपने हाथे उठाए उठाए कवर लप लप उनके मुँह में डारब रे। हऊ जात के उनका साड़ी साया ब्लाउज पेटीकोट हऊ चड्ढिया बंडे कुल धोई दिया रे, कुल करत हाँ दादा। कहा? ए देखो, हे मोरी मैया रे, ललका जीजी नाहीं सुनी का कहत हाँ? हाँ, का कहत रे? ओ दादा कहत हाँ उनका मेहरारू हीरोइन ऐसी तो करिया ना, ये रे मोरी मैया। हाँ रे बाप, हम मने कौने हीरोइन से कम है रे दखिनहिया, तौन हमरे तो नाई करता। अब हम तो अपने वाले से यह कहबै, अब उनसे यह कहब कि दखिनहिया का मर्दू कहत है कि हीरोइन ऐस नाई हो तो कैसे करी, तो हम तो हीरोइन ऐसे ही, अपने मर्दू से हम यह कहब कि तो तुहें हमार करे के नाई चाही। अरे हे ललका जीजी, तू तो अपने से हीरोइन कह के कह देबू, हम कैसे कही? हाँ, ए मारा ललका जीजी, देखो, हम मूड़े पर से अचारा गिरे नाई दी, हर घड़ी हमरे मूड़े पे साड़ी देखबू, हरदम अचरवा ताने रही था। बउरहिया, ई कुल संकार नाई देखावे के चाही मर्दन का, तब बताओ, ढेर संकारी बनत हो। ललका जीजी, मने बताओ ले, हले ही नाते तो मम्मा लागत है और बउरही जाना था। अच्छा बतुआ, बतुआ, और दो चार बात बतुआ, यही भर के ढेर बताओ कोशिश करो। हेलो, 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 हाँ, सलोनी बप्पा, ये बिचो बिचो में का करे लागत हो, बोलते ना हो, का रोटी बनावत हो? अच्छा, अच्छा, धरी, हम बाऊ ना अभी धरब, सुनत पड़ी थोड़े, हाँ, बहुत आज तक कुल धरवायो। का? पिसान लभेड़े हो? कखी तरह दबाई कैसे बतुआत हो कन्हवा के? ओ चाहे जौन वैसे दबाए रहो, थोड़ी देर और टेढ़े रहो। हाँ। हाँ, कह दे ऐसे टेढ़े सुना। हम मेहरारू होई, सुने पड़ी, ऐसे टेढ़े कह के सुनाओ। का कहत सुनाई? हाँ, तो सुनाई थे, सुनो। सुनाई दे, सुनाई दे, हरक सुनाई कुल देवरू का। कही थे वही कखिया से अपनो जन्म हो, वही कखिया से देवरू। अब देख ले अपने मेहरारू केतना करत है, एतना करत है दादा। अरे मोरे मैया, हे ललका जीजी कहत है तो इतने दूरे से हम काव कह दी, वहाँ लगे तो करत हाँ। हे बाऊ, तो तोर लागत है सुधरत हाँ। लाओ अब हम अपने के लगा के टाइट करी। ललका जीजी रुकी जाओ। का? अरे वो हम सेवा करे वाली बात कही था। हाँ, ऐसा सान के दलिया भतवा, ऐसे मुँह में डाल के अचरवा अचरवा बदियम चटावत हाथ वाला का। का कहत हमरे मान का ना हो, मर्द ना हो, मेहर कुल्ली। हे तब बात तू अपने भाईवा के देखो, वो कैसे, वो काहे तब आखिर करत हाँ? का कहे दूसरे नाहीं रोक पाइबो? अच्छा तू बहुत होशियार ना बनो हाँ। हाथे गोड़े दसों अंगुरी, बीसों अंगुरी कुल फरावे नहीं मर दे सकी। का कहत हो? हाँ? नाहीं सुनात है। का? हाँ? का? अच्छा, संकारी मेहरारून के काम हो मर्द सेवा ना लिया? तो कुल के दैया संकरिया बनी ऐसा है? तू धरो, धरो तू, जब यहाँ आइबो तो अबकी तू का वैसा करे खान, आई तो जैसा वैसा करत हाँ। का कहो? आइबो तब करबो? हाँ, तो आए तो करो। हे बाऊ ललका जीजी, कहत है इतने दूर से काव कैली? वही नकचेरे है तो कुल करत है साथे हाँ। हमहू जब आए जब साथे रह तब करब। अब लगा ले, लगा ले ललका जीजी, तू लगाओ अपने मन के लगे। हेलो, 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 हाँ, हम पिंकी के पापा, हे, दखिनहिया, हमहू नमस्ते कैली रे कि आए थी। देख त करे रहे तो तोहरे वाले तो का गंवार कह रहे हैं। अरे तो हम सिखाए रहे तू ही कि नमस्ते कह लियो। तो हमहू कहते तुहा करे के पड़ी, हम करवाए रहे तो तुहू करो। अच्छा ठीक है, कह ली थे रे। हाँ, पिंकी के पापा नमस्ते। भत्त तेरे सुनते नहीं है। या ललका जीजी कह दे गुड मॉर्निंग। इंग्लिश बोल दो ललका जीजी का जान लियो। हम देखो हमरे वाले गंवार कह देना। और तू तो हमरे लिए ज्यादा तनिक सुंदर उन्नर हो, जुल्फी उल्फी कटाए, तो तू बोल सकत हो। आखिर बोले आवत है तो काहे ना बोले? हाँ रे, बोलक तो बोल ही लिया जात हमरे लोग नहीं, तो बोल लिया जात है तो काहे ना कहा जाए? जब एकदम से ना जाना जात तो ना ही कहा जात। पिंकी के पापा गुड मॉर्निंग। का कहा? आ? संझा होत है, नाई कहक चाही? हाँ, तब का कहक चाही, उल्लू बनाया? मने इंग्लिश हमरे बोले आवत है, हमहूँ यार वार से सीखे हई। तो जब बोल ली थे तो काहे ना बोल दी? तोहरे लोग ऐसे बम्बई में बैठे बैठे मेहरारून का उड़वावत हो। हो देखो, हम गुड मॉर्निंग बढ़िया बोल ली था, कहा था कि संझा हुआ था, तो संझा हुआ था तो संझा नाई कह जात का? जब जानी था तो चाहे जब कहली बोले। हाँ, रहे दे रे दखिनहिया, हम बोलबे नहीं करब। तै तो अपने मर्दे से इतना तक पॉइंट तक आयु गए कान कैसे बतिए बात में कि मने आज तक करब वो लगा है तो अपने मेहरारू करत हाँ। हाँ? और हम तो बोलबे नहीं करब, अब ऐसे ज्यादा इनसे हम बतिए नहीं करब रे, हमरे लाग बड़ा रिस। कहा था कि गुड मॉर्निंग, हमार नकल उतारा था, कहा था कि कहूँ ई कुल संझक कही जात है। अच्छा बता रे, जेकरे आई बोले, तो चाहे जब बोल दियो, कही दिए। हमें लागत है हमरे मर्द है कि हमसे जरी मरीन दिए कि हो देखो बोल लेती। यही बात पे दखिनहिया हमार मना कहता, अब हम कत्तई ना, अब हम बतुआबे नहीं करब, काट वाट दी हम। तो कौन सा छोहाई का लगाई दी हैं? पूछबो तो नहीं करी हैं। रहे दे, अब भाग गया, जब सुनेंगे नहीं तो यार, हम तब काम रहे, झूठो उनसे बात करे। हाँ, जैसे बतुआ तैसे उलवावे के शुरू कर दी हैं। अब नहीं हम बतुआ, चाहे आठ रोज अपना लगाओ कोई लगा दी हैं, नहीं लगाओ कोई ना लगावे। हे हम तो तरी गईली ह, सुन्नर बर पइले ह, जैसन सोचले रहले वैसन पियवा पाई गईली ह। हथवा दबावे सखी गोड़वा दबावे, सुबह शाम हमारी वसड़िया कचरई पिया हमरौ दीवाने। आए हाय हाय पिया हमरौ दीवाने। अरे देवरू, हथवा लाला ना सफाओ, गोड़वा से कचराओ, जंगरा कम लागे। आइ गयो तोहरे लोग ताना मारे। मने हम बौरानी है कि अपने मर्दे से अपन साड़ी पेटीकोट ब्लाउज चड्डी बंडी कुल छटवाइब? ऐसे वही दिन बगले बैठा रहे, हमार हाथ तनी भर पकड़ी तो तोहरे लोग जानियो कि अंगुरी फोरत हाँ। हो लियो, बदल गयो। अभी तलुक कहत रहो कि हमरे करे वाला हुआ तो करी हाँ। अरे तो जब देखी तो कि तोहरे लोग मने जानी जानी फाटी परत ही, जहाँ जौन करत धरत हई, बगले बैठा रहत हवा खाली। तो अब जानबूझ के ऐसा कह देती, वो का करा? सुनो, ये जौन दखिनहा भौजी हई, ये भैया लगे फोन लगाए के हमार शिकायत करत रही। तब वो साँझे हमरे लगे फोन लगाइन, कहिन, "करे सारे, कौन नौटंकी करत है रे? सुनी तो मेहरारू हाथ गोड़ दबावत है, ओकर साड़ी खींचत है, हाथे से कवर खवावत है।" हम कहेन, "भैया, ऐसन कौनो बात नहीं है, इनके लोग आग लगावत ही, आग।" तो ऐसन कुछ करो कि बात घुमा फिराई दो यार। भाई वो बोलत रहा हमार, हम कहत रहा, "मेहरारू खोपड़ी पतने चढ़ाओ जितना चलाए।" अच्छा ठीक है, तो पीछे हटो तू। हे सुनो, तोहरा ही लोग ई पठवा नाई पढ़े हो कि तोहरा ही लोग का माई तोहरे लोग का संस्कार और ज्ञान भर के भेजे रही? हमारा माई दादा भेजे रहे, मने हम अपने मर्द से अपन सेवा कराइबे का हो? को ललका जीजी, अभी वही दिन कहत ही हमार मरद नीक मिला करी, का कह लेबू? अंगुरी हाथ गोड़ा दबावत रही, कितनी बात सुनाई रही। अब आज ही तो फिर अंटी गई। हमें लागत है तोरे लगाई के कहे हुई है फोनो। ये हाँ, हमहू के लागत है। जितना जानत हो भौजी लोग, उतना हम नीच गिरायल नाई हई। अरे पीछे दो थी बगले बैठ जात हई तो तोहरे लोग कुछ ज्यादा ही सोचत हो। हे भैया, तो रहे दो, हमरे ही लोग के सोचे समझे में फर्क होइगा। करो धरो। चलो ललका जीजी, भाग चलो तो। लागत है सही, हमरे सलोनिया पप्पा कुछ कह दे। अरे, और सुतारे कहे वो तक कुछ है, लाठी उठा के मेहरारू हमरे लोग के हजूरे तब मजा आवत। जीव जुड़ाई जात करिए, जतने दुलार करे रहे। ढेर दुलारवा करे हुआ कुल नौबती आवत, आवत, का करो भाई? आओ, जाओ। यस तहार भौजी लोग अगलगौनी ही कि मने हमें तुहें देख के सजात नाई। हाँ? तू हमार सेवा करत हो, हमार मर्द हो, कहू दूसरे मेहरारू तो सेवा करत ना है, तो काहे इनके लोग के खले? हो गई हुआ बम्बई दाग दी फोन लगा। फोन फान के हिसाब के मुताबिक जब इनके लोग का देखो तो वो काम हमसे छोड़वा के अपना करे लागो, ठीक है? भैया बहुत फटकारत रहे यार, हमरे खानदान में अभी नेस नाई भा जस हम तहार सेवा करी था। अरे अच्छा ठीक है, अब डोल गई, हरी हरी कचारो, हम बल्टी में बोर बोर टांगी। ठीक है, ठीक है, चिल्लाओ ना। अरे बस, बस, अब रहाई दियो, अब अपना खाओ, जानो। अरे भौजी, भौजी, तहार भौजी हो। का हो भौजी, तू खवा दी खाबू? नाही भैया, हमार कहाँ वैसा नसीब है। देखे का नसीब ना हरा हमार। देखो हमरे सर से ऊपर होत है। ई जौन तड़ियावे वाला तोहरे लोग बनाई लिहे हो ठू। अरे दादा, का कही, मने ये लोटवा लेवे आ रहन। लियो, हलो, ले जाओ लोटा। देखत हूँ कि खात पियत हूँ, लोटवा मांग लेत हूँ, मनई देखत तो लौट जात। इतना दिमाग ना है कि खाना खाए बैठा तो लोटा ना ली। अच्छा, जौने चीज के ज्यादा जरूरत रहत है, जौने बर्तन के, ओकर काम काज काहे तुम्हें बहुत लगतो है। तू जानत हो कि यही लोटा से दूध ना पी जात है, जब दुधाही लेवा आवत है। तो इतना अपना तमीज होए चाही कि यही से नाप नाप दूध दई जात है, तो वैसे नहीं बर्तन काम लागत है तो एका ना ली, दूसरे कौन पानी ले ली। अरे लाई जा भौजी, हमरे पास बोतल है वह नीचे, हम पानी है लोटो में है। लाओ भैया लोटवा, अच्छा दियो तू खवाओ। अरे भौजी, मने तोहरे चार आँख है, कहाँ मन खवाई थे, उनके हाथ नहीं दिया है दयू। कुछ ना, इतना डरा काम ना है जितना डरात। सुनो, हाँ, खवाओ तो रहे, का करबू? हले दादा, हम ले ली थे लोटा जाए थे, तो उससे बाजे नहीं पाए क्यों? इन्हें कान के ताड़त है। देखियो, हाँ? बनाए दिहन। ई का, कंडवे कांडे लागी दोनों जनी, तनी बाहर बाहर खड़ी होती हो। लागत है तोहरे दोनों का मानसुलिन संकलन खराब हो गया है। दिमकवा उमकवा ना काम करत है। हम तो बैठ के उल्टी थकी झुराए जा सुतारे। एक करे झुराए ग रहा और एक करे वैसे गीला पड़ा रहा। इनाय की मने चली आए होती कजनी, उल्टी सुल्टी दे होती। अरे अम्मा, शायद हमरे लोग का दिमाग तनिक वैसन चलत है, सही कहत हो। हाँ अम्मा। अरे कैसन दिमाग चलत है, कवन इतना टसन दाब दिहिस? केका देखे जरी जात हो, यते तोहरे लोग का जरावत हुए। अरे अम्मा, हलो बैठ के बताइत है। हाँ दादा, हमहू बैठ गए है। अच्छा, चाहे बैठ जाओ चाहे ठाढ़े, बताओ बात का है। बताओ रे दखिनैया, बताओ, सास हुआ कुछ ना कुछ सलाह देबे करिहैं, इनके काने तक जाए के चाहिए कुल बात, जानियो। अरे तो शुरू करो तू, तो हमहू शुरू कर दिया। अरे अम्मा देवरू, अरे देवरू अपने मेहरारू दादा कुछ ज्यादा ही मोहात हैं, ओवर फालू। अरे अम्मा, इतना मेहरारू गुलाम नाई होए के चाही। अच्छा सुनो, तोहरे लोग का चुंगली दुताई करे कौनो जरूरत नाई है, हमरे आँख यह देखात है जानियो। जब ओका वही मेर बदतमीज टाइप का मेहररुए मिल गए, ओकर नसीबे ऐसा है। अरे अम्मा, ई तो कौनो बात नाई भा जैसे कहत हियो। अरे अम्मा, टाइट करो। अरे हमार टाइट कवन सवाल है रे? तो अरे हर वक्त टेंशन मा रहती हो, और कुल ठीक नाई है, दूसरे का ताक झाँक। तो अम्मा हमरे लोग के खलत है, हमरे लोग का इतना नाई मोहात है तो खली नाई। तोहरन के जस मोहात है, वो ठीक है। ओका जौन मेर, उ जौन मेर मोहवावत ही मर्दे का, ओका ई नाई कही जात कि मर्दा उन्हें मोहात है। तब उनके मुँह में कौरवा डारत है, उनका सड़िया कचारत है, हथवा गड़वा दबावत है। कुछ ऐसन हरहट औरत होत ही, जवन सोचेनी कि मर्दे सुख मिले उल्टा। अरे तो हम ऐसने मेहरारू के सरगे ठिकाना नाई लागी। हाँ तो लिख के धइलो नाई लागे खाए। जनमो में तो बलुक सुखो भोग ली है थोड़ बहुत। अगले जनमो में उन्हें जवन रौरवा नरक होई। ऐसने घरे जनम लइ ली है ना खाए काटी ना पहिरे। मर्दे सेती वतना जतना चले, मेहरारून का फरज जौन हो, का अपन फरज नाई भूले के चाही। तोहरे लोग जानो अपन बनावत ही हो, वह अपन अपने चलते कुल अपन बिगाड़त ही। वनके दांज ना दियो, मोहात वनके मर्द मोहात नाई, वो मोहवावत ही। जौन मोहब्बतवा तोहरे लोग अपने मर्दन से पाई जाती, वो ओरिजिनल हुए। वह जौन पावती हैं, वो जबरदस्ती वका कही जात है मर्दे के शोषण करब, मोहाब नाई। हमरो उमिर समय होइ गा, वैसा नाई भव, ये बरवा पाक गा, बरवा रंग है। हम तो कही थे अम्मा कि ऐसने मर्दन का जो मेहरारू मिल जाए तो बिना मेहरारू का रहे, लोझा नाई मिलत है मेहरारुअन से। ऐसन मेहरारू 100 भतारे से नाई खुश रही हैं। हाँ, तब जब कुल जान गए हो तो चुपाई मारे रहो, मरई दियो, जैसन करिहैं तैसन भरिहैं बुजरो। अगले जनम मा उन्हें दलिद्दरिनियों का छुछुआते बीती। चुपाई मार मार खाली मजा लियो। जे मर्दे से काम लिया चाहे नी, तेकर सरगे पैठारी नाई लागी। अरे चलो कहूँ नौकरी चाकरी करत हो और कोनो बात हो तो चलो मर्द हेल्प कइ दे। तू बुजरो तुहा माँ सहित का बना खा टर्रा सोते खाओ सोचबू मर्दा करे। चुपाई मार मार मजा लियो, ऊपर वाले कुल देखत हैं। जे साफ मन से, सच्चे मन से अपने मर्दे मानत जानत ही, तेका ऊपरो वाले देख के खुश होत हैं कि चलो अगरबत्ती बजा, घंटी बजाओ, तो भगवान खुश हो जइहें, खाक खुश होइहें, भरभरसी कंगार खुश होइहें। असली धर्म पति क सेवा, पति भक्त पत्नी। ई कही जात है घोर कलजुग है नाते, ऊपर वाले केहू के सुनबो नाई करते कलजुग में कि कलजुग है, मनई कलजुग है काम करी। सीता मैया के देखे रहियो, कैसन पति क सेवा करत रही, सथवे निकल गई बनमा। कहीं हम तोहरे साथे भूखे रहि लेब, राजक बिटिया रही, कहीं हम भुइये सूत लेब। और हियाँ तो अब तो ऐसन ऐसन आवत ही कि खाए बिना नैहरे मरत ही, पहिने के लुगा नाई रहत, फटाहा पहिन के घूमत ही और ससुरे में तान तुरिहें, जैसे जान परी कि हमसे बड़ा अधिकारी बिटिया को हइये नाई है। जाओ अपन अपन काम करो, निहाल रहो, खुश रहो, मौज करो। ऐसने मेहरारून का गजब बुरा दशा होत है। यह जनमो में नाई जेका खुश रख पइहें परिवारे का, तो अगले जनमो में बुजरो सुख भोगिहें का। तोहरे लोग एकदम निहाल रहो, हाँ? उन्हें मर्दे सेवा लेवे दियो। तोहरे सब बच्चा जौन तोहरे लोग का मोहात है, जतना मोहात है, ठीक है, तोहरे लोग अपन बनावत ही हो, और वह बुजरो अपन बिगाड़त ही। ठीक है तब अम्मा, सही समझायो। यही से कहा कि बड़े बड़को सलाह तनिक लाई ले चाही, मना हल्लुक खाई गए। सही। हाँ तो जाओ, ऊपर वाले लगे दिए रहा, अंधियारा नाई है, कुल का हिसाब होत है, और डायरी में कागजे में नोट करत है, देखी देखी। तोहरा लोग ना नोट कराओ, एक दाना 20 दाई कहा है वीडियो में। नहीं अम्मा, दुख पाप से दूर रहब दादा, जौन मोहात हमरे लोग का उतने बहुत है। हाँ दादा, हमरे तो कटकट हो पटपट हो, सुतरे कबो ना बोले। लेकिन होई दादा, ई नाई सोचब कि मर्दा कुछ कह के दे तो पेली।